दहजरी पूत वाले, खेतवा हमरे खने डारत, मरा जात है, जान परत है, आपन कबर खनत है इतना भाई। अरे तो मैं दूर होइके तू बात करो, तू तो मुँह चढ़ी आवत हो। मुँह ना, तोरा मुड़वा चढ़ जात है। मजनुआ के दूर कर यार, कहाँ कौन मेर के मेहरारू पकड़ लावे के होई थी? फिर काका। हाँ भकरू भैया। अबकी ना पता बताई ना, हम कमवा कराई ली है, पैसा मांगो तो ओकरे बाद नौटंकी बताओ। यहाँ मेड़िया, मेड़िया। अभी बताओ का चाही, जब दुई लट्ठा, एक लट्ठा सड़क है, 2 मीटर है तो का सही तो चाही? आवत है भकरू भैया। एक काम करो, ये किनरवा पकड़ो तो, ये हलंगिया। सीधा देखी तो, ये भाई, भाई, ये पर? हाँ। कराई ली है काम पैसा। यह तो सीधा है। अब का चाही यार प्रधानवा कहिया? चल ये बताओ यार, देख, गलीज में यार, हल्का एकदम बढ़िया से पाटा। प्रधान तो और दिमाग खाए रहा था। दिमाग ये खाए। ए, भकरुआ। का भाई? तोरे यह कुल का करत हो बे? तब का कही है, कल यहाँ तुमसे जो पैसा मांगे लगे तो बताओ तो ई टेढ़ है, वो टेढ़ है। ए, हरियन टेढ़ है, नानी बनत हो, देखत हो बिचौ कुबर निकरा है। अरे यार प्रधान, तो तू यार उल्टा सीधा काम करे तो कल यहाँ मेरिया खनवाई लो, मेरिया खनवाई लो, तू मेहरारू हंसिया लेके आई रही, और यार हमें तो उराव कहाँ पे गोभियाई देबे। इतना हल्कम लिए प्रधान का बताए नहीं पाए रहे कि प्रधान के मनई हुई। तो प्रधान के मनई हुई तो गौवा वाले जाना, हमरन का थोड़ी जानी है। अब मार जे हिम तू अब ताप दिया हमरन का तब। हाँ, उल्टा सीधा काम बता के चला जाबा, वहाँ आई दूसर के चार गाड़ी अच्छा, दे के फरुआ उरुआ उठा पहले, यहाँ रहो तो बताइए, यहाँ लेके आओ। ई साहब, ये रस्ता हुए कल यहाँ पटाए रहेन, तो कुल दुइ तीन मिला बहुत अंगिरात रहे। अरे अंगिरात रहे तो उन्हें बताओ कि मतलब ई सरकारी काम हो, तोहरे डरात का है हो प्रधान? हाँ। हाँ। अरे कुल बहुत ज्यादा नौटंकी करे, कहा थे मटिया काहे खोले, बताओ सरकारी काम हम कहाँ माटी लाई? हमरे होते हुए तुहें डराए के जरूरत ना है, जितना माटी चाही, हाँ। जे अगली बगली खेत मेड़ काटे है, हाँ। सेंटर वरान है, तू अच्छा काम करत हो, और तुहें अगर केहू रोकत है तो तू आके हमसे मिलो, हम तोहरे साथे हैं, और जेके ई खेत हुए उन्हें बिहाने ले जाके इतना मुकदमा डाल दिए कि तारीख गिनत गिनत परेशान हो जाए। साहब जितना लट्ठक सेंटर रहा, एक लट्ठक रहा, अब एक लट्ठो से तनको एको इंच ज्यादा नाय है और झूठे अंगिरात है। हो, हमरे लगे फोन करो, तू परेशान ना हो, तोहरे लोग काम करो, तोहरन का अगर केहू कुछ कहत है, प्रधान से शिकायत करो, प्रधान आवे हमसे शिकायत करे, हम साहब, पहले तू मेहररुआ हंसिया वाले के सिनोप चढ़ी जाए हो। बताओ, कहीं नाव बताओ ना, हम ओका उठाई ली, काहे? हमरे का जानी, दूसरे गाँव नरिया लगाए हैं, दूसरे गाँव हमरे केकरे घर के रही? तब हम का जानी यार, काका मेहरारू रही, साथ खतवा तो रही, हंसिया लिए रही। अरे कहा दहिजरू पूत बरवा उखाड़ के मारब, नहीं चला जाओ। तो फोनवा काहे नहीं लगाए तोहरे यार? देखा तो साहब का बुला के लेके आए हैं। यही घाम में हमरे काम करी मूड खराब। परेशान ना हो प्रधान, तू काम करवाओ, कौनो व्यवस्था में अगर कमी हुई, हाँ। तो का आप हमरे लगे कॉल कियो, हाँ। और हम उठाई वन्ने। अच्छा, ठीक है साहब, तू चलो ना। हाँ, मैं थानो काम है कुछ। हाँ। हाँ, दो ठो मुलजिम उठाए ला रहे हैं। हाँ, हाँ। तो अब जाई तो नहीं देखी कैसे काव करे, ठीक है, ना हुए तो चालान करवाई और नहीं तो फिर अच्छा, ठीक है, तू अपन कमवा देखो, जैसे कौनो दिक्कत होत तो हम आपका फोन लगाई थे। ठीक है प्रधान। अरे प्रधान। का है भैया? आज पैसा दइ दियो, कुछ एक पौआ के दाम दइ देत हो। और वह घरे जाई था तो मेहररुआ नट्टे के ऊपर चढ़त बाटी कि आज दाल ना है, चीनी ना है, सब्जी ना है, कहाँ से पूर करी बताओ? खाली कमो करावे के जानत हो। तब का यार प्रधान, सही बात, तू 70 वाला पौआ दे के समझा तो कि उन्हें सारे टुन रहत है, घरे जाओ तो काउन बाजार, का बाजार, का हो, नहीं समझे। अरे आज गौरा आज गौरा चौकी के बाजार नहीं हुए। गौरा चौकी बाजार हुए? तब बीफे हो तो आज बाजार ना लेके सर सब्जी नहीं ले जाबे। साला हम भुलाए गए। हमरे। नहीं मार ना खा बच्चा हले। और एक चीज बताई प्रधान, आपन कौनो प्रतिनिधि वर्तिनिधि यहाँ कह दिया करो ना, हमरे न कहिया भेजिए, जैसे हमरे खेत में कौनो खन के गाड़ दी, तो वो ना पता भाई वो सारे नरेगा वाले कहाँ गए। अब एक काम करो, का जो हमरे वो लड़कवा है नहीं, जो का ओकर नमो भुलाए गए थे ससुरे के। हाँ, हाँ, भले ही। हाँ, वो का अब हम भेज देते हैं, हाँ। वहीं खड़ा रही। हाँ। और केहू भी आवत है ना, आनाकानी अगर करा, हाँ। तो सीधा वो रही सामने, ओकरे सामने हिम्मत केहू परी नहीं, बहुत दबंग लड़का। अब तू बताए जाओ, यह तरपोस खंदी के तरपोस खंदी। सुन लियो तो बताए है, जैसे है देखो, हाँ। हो बीचों में देखो कुबरियान है। हाँ, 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 वो कुबरवा जो ना है, तो मैं छांट दियो। हाँ। और इनके खेतवा से मटिया उठाई लियो, जोन बची, हाँ। और यह तरफे है देखो, हाँ। ए, यहरिन देखो, यह थोड़े गड्ढा दिखाना है, हाँ। एक तरफे बढ़िया कह दियो, हाँ, समझे हो? और वहाँ तक के तो बाकी वहरिन के ठीक है ठाक है। अच्छा, ठीक है। और तोहरे दूरे निकल यार, यार ना आओ। हाँ। ई सेंटरवा ही से हल्का करवटियान 1-1.5 फीट वारी है। हाँ। तो एकर टेंशन ना लियो, फितवा तो उठाई लियो हाँ। और यह कुल पटाए के यह सही कह दियो। ठीक है काका, हाँ। ये तरफ लागो, ये तरफ हम लागी। अच्छा। हाँ। ये नंबर पार दियो, ओकरे बाद चलो पहले खाना वाना के खाए के आवा जी, चलो। ठीक है, ठीक है। और केहू सुनो, केहू जने कोनो नौटंकी करे ही है, हाँ। सीधा फोन लगाए हमरे लगे, ठीक है? ठीक बा। आलू चालू प्रधान समझ लीनी का? नौटंकी, प्रधान तो है मजबूत। नौटंकी अगर तनको करीन, हाँ, हाँ। तो बताई दियो कि बस थाने में बैठी है सब जने। ठीक है प्रधान जी। ए, जी काका, मारो तो हालेंगे। हाँ, हाली हाल फेंको भैया, खाऊ टाइम होन जाता है। हाँ। दहजरी पूत वाले खेतवा में हमरे खने डारत, मरा जात है, जान परत है, आपन कबर खनत है इतना गई। हे, हे, रोक फरुआ, रोक। का भवा? का भवा? हाँ। ई खेतवा में काहे खनत हो रे? तब रोडवा पाटे थे, तब खने नहीं जाई, तब का कही जाए? रोडवा पाटे थे, रुका रहो, हम ताई। ई बताओ, इतना गहिर अपन कबर खनत हो तोरो दूनो मिला? तमीज से बतुआओ, ठीक है? तमीज से ना बे, चप्पल से बतुआ। तो तू मारे गया ना, तू तो हमरे का खड़ा रहबे खाली। ते हमें मरबे? काहे ना, का उल्टा सीधा बकत हो? ये फरुहा ना दोनों जन के मुंह ए भकरुआ, हे, अंते चलाओ नहीं, बहुत हराहट मेहरारू हमें देखात बाटी, मार बैठे। ए बुढ़वा, तो ज्यादा ना बोले, नहीं पटक के मार जाब। ए, प्रधानवा के लगा फोन लगा, प्रधानवा के। हाँ, हाँ, लगा ले, प्रधानवा का घिरंग ना मारे तो हमरो नाम जिलेबी ना है। तो हमरे से का करे आग लड़त हो तू? तोहरन से का करे आग लड़ी था? तब का? ते प्रधानवा लगे फोन लगाबे, हेलो मोबाइल, हम प्रधानवा के घरे जाए था, थानवा हिला के रख देबो, प्रधानवा का जोन लते जोन अलगे से। अब तोहरा सब खाने हो ना, हेला फरुहा में दे। फरुहा के हाथ लगाओ ना, ही हम आई थे ना, बताई थे तोहरे दोनों जी का। ए भैया भकरुआ, हाँ। ये तो बहुत हराहट मेहरारू है भैया। अब हम तो जाई थे काम धंधा छोड़ के, हमें बस का ना है, भीख मांग के खाई लेबू, सकून बाटे, ई काम हम ना कर पाई बाबा। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? हे, उठो तो। का भा, काव कनकनात हो? का कनकनाई था? हाँ। ये खाली तान का सोइबे करबो? का भय, बताइबो कुछु? का भवा, प्रधानवा अपन खेतवा जैसे गड्ढा खुनवाई दीसी। ई का है, अपने खेतवा में मछरी जियाई का? अपने सबके खेतवा में रास्ता पटवाई दीसी। अच्छा, जौन सेंटरवा रहा? सेंटरवा में ई खेतवा में से मटिया निकाल के पटाई दीसी। कही था? अरे तो सेंटर जब पाट जाई तो अपने ही सबके खेते में की निकल जाई। सबके में से ना, खाली अपने खेतवा में से। अतना उनके हिम्मत होई कि अपने खेतवा में की खाली मटिया खोद के पाटत है? तुहसे तो खेत से मतलब ना है, खाली घर तान के सो बस। तो का करी बताओ? का करी? ले चलो हमें प्रधानवा लगे। प्रधानवा लगे? हाँ। अरे वो कमीना है, ओकर कुछू ना कह पाइबो। कुछू ना, तू चाहे चुप्पे रह, लेकिन आज हम प्रधान के करनिया बनाए देबे, लेके चलो तो ही लगे हमें। चलो देखी सार, मने अतना बेईमान है, एक तरफा हमार खेत खोदवाए डारत है। आओ चलो। हमें लागत है चार टाली ईंटवा रही तो वो, हाँ, हाँ, अव्वल ईंटा, अव्वल। हाँ, वो चार टलिया में एकदम से पुरियाई जाई। हाँ, तो ओका जल्दी भेजाओ, आज अगर पहुँचवाए पाओ तो ठीक है, नहीं तो सुबेरवा तक का है। हे प्रधान, इहे बतुआबे करबो? का भयो? का भवा? हाँ। मने तुम ना जाना तो के करत हो? का रे मजनुआ? का बा प्रधान, हम ई बताओ, गरीबन का जिए क हक ना है का? अरे आखिर बतइबे बतिया का है? अरे बात यह है प्रधान जी, रोडवा जौन पटत है चकरोटवा, हाँ। आज 20 साल से वैसे परा रहा, हाँ। और तू मारे नुक्शा खोद दिहो, और हमरे खेते में तहार जितना मजूर है, लेबर है, कुल मिला गड़हा खोदे डारत है। नुक्शा ना खोद दिन, आज इनके लेबरवन का हम मार ना डारेन तो हमरो नाम जिलेबी ना है। आ ये नहु का झपी अइबो करबै। अरे तो मैं दूर होइके तू बात करो तो मुँह चढ़ी आवत हो। मुँह ना तोरे मुड़ो चढ़ जावे। ए मजनुआ का दूर कर यार, कहाँ कौन मेर के मेहरारू पकड़ लाबे, के हुई थी? के हुए? के ना हुआ? वोटवा ले गए तो कहा रे भौजाई हम ही को वोटवा दियो। आप देख ले चिंता ही ना है। आखिर तो प्रधान, तू बहुत गलत करा तो ठीक है, यही लागे चलो ओका रोड जोन है ओका रोकवा दो। अरे यार, उ सेंटर एक लट्ठक रहा भैया, तो एक ही लट्ठा बना है यार। तब अगर दोबारा केहू खोदा ना तो झापड़ वही झापड़ मारो और दोबारा उनका कवरिया वहीं खन दिया। यार देख भाई, नरेगा के मजदूर हो, उन्हीं के ऊपर कदे टेढ़ बेढ़ ना बक्के। तो प्रधान चल के देख ले ओका। अरे भाई देख ले, हम कल हंसिया लेके गए रहे, हमार मजदूर कुल कहत रहे। हंसिया उ ना लेके गए रही, पता नहीं तब के रहा। ई हमें लागत ये रही यार। हंसिया ना, जौन कुल फरुहा लिहे रहे ना, वही फरुहा से उन्हें सबका फरुहा देख मजनुआ, एका संभाल ले भाई, एका फालतू बहुत ज्यादा बोलत थी, मतलब हमार कौनो इज्जतिया ना है का? तो ई बताओ, गरीबन का हक मारब अच्छी बात है? कवन हक तोर मार गवा बताओ? काहे हमार खेत गड़हा खोदे? गड़हा खोदेन? अच्छा, एक बात बताओ, हाँ। एक फरुहा माटी उठाई गवा है दोनों तरफ से। एक फरुहा? चलो दिखाई तो, चलो इधर। हाँ, बस चल के देखी थे, उ फरुहा माटी, एक फरुहा सबके खेते में की खोद गवा है। हाँ। वैसे हमें जाए के है, अगर गांव गढ़ी के विकास करी थे, तो हमें जाए के तोहरेन के ट्रैक्टर टाली लेके जाबो, तोहरेन के दइबो पिटबो, तोहरेन के सुविधा बनाई दिए हन। अच्छा, खाली हम ही जाब रही? देखी थी खेत, गए रही पूरा खेत देखी थी, एक तरफा खोदे है गड़हा। बताओ क्या? अरे यार, तोरे कुल गड़ही गड़हा चक्कर, एक फरुहा माटी खोदे में कितना गड़हा हो जाई मर्दे। तोहरे खेतवा में से जाए था। तू कुल मिला के अपन हार ना मनबो। भाई, एक तो संभाल ले, ई बहुत ज्यादा जबान चलावत थी। हाँ। नहीं तो खैर ना है पर तोरे लिए, एक याद कह ले। काव करबो? काव करबे? हाँ। अब भाई फोन लगाई, लेडीज पुलिस आई है, चार डंडा इनहू पइहैं और तुहू पइबो। तुहू पइबो। लगाई दी फोनवा? हाँ, लगाओ। भाग के जाओ। मुहारे निकलो, सिक्योरिटी बोला, कब्बर चार लाठी पइबो ही लागे। यही असनाए मनी है। हाँ। चलो तो। निकलो यहाँ से, चलो। जाए ना थाने। हाँ, थाने जाइए। आई ही मेहरारू के चटा चटा जबान चलावती। नहीं, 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 सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है। अरे हे भकरुआ, यह तोरे कुल का करे आग बैठा बे, हम वहाँ हेरी थे तोरे इनका। यह का का? अरे प्रधान, हम तुहे अगोरत रहन, ये ले आपन कुदरा और तोहर हम काम और धंधा जाए भाड़ में। आज तक मेहरारू हमार नाई गरिया हिसाब में, ऐसन ऐसन काम बता चला जाबो, आही कुदरा छोड़ लई गए, भकरुआ मोबाइलिया छोड़ लई गए। और कहे दहिजरू पूत चला जाओ, नहीं बरवा उखाड़ के मारब, तो प्रधान तू हो, तोहर काम जाए भाड़ में, हम जाई तो भीख मांग के खाई लेबू। के रहा रे, के रहा? अरे लाल लाल साड़ी पहने रही है प्रधान, ये नहीं टिर्रियो काका गरियावत रही, हमहू गरियावत रही उल्टा सीधा। तोरे कुल खोदो और नौटंकी ऐसा का हम तमाम देखे हैं, समझे हो? चाहे जौन मेहरारू हुए, एकर पास ना, मतलब ये इतना जौन बचा है कोनवा के, या ये पटवाई दियो, पैसा मिले वाला है एकर, समझे हो? प्रधान, हम और हम खड़ा, हम तोरे कुल खोदो, देखी थे कि एकर इतना हिम्मत है कि आके रोकाई दिए। तो चाहे जाओ, हमरे गगरिया। अरे हम हन बे तोरे खोदो, डेरात कइत का हो तोरे खोदो। खोदो यार, टिर्री का, उन्होंने खोदो। तमाम देखे हैं ना ससका, झूठे डेरात हो चूतिया नहीं के। अरे पैसा बाजा करही करी बहुत। हे रुक, ई का बन्ने करत हो? जवन बतवा को ए, ऐसी बात करो, ऐसी का भाई? का प्रधान से बतुआई? का बतुआई? नियन ऐसा खड़ा बाट्यो। तो खड़ा हम ई तो का करवावत हो खेतवा अरे, में? उ सरकारी कामों में बाधा न दे, यहाँ रहो तोहरे। भैया, पहले भाई जेसीबी से पटवायो है। हाँ, तो का भाई? तो आई फरुआ से पटवावत है, देखो कितना ज्यादा पाट दिया। कितना ज्यादा? हाँ? अरे, ई रस्तवा लेके अपने घर में हम जाई थे नहीं। भले से, लेकिन अरे देखो कौन में पाटो है, आर्यन कौन अरे, मर जाए, हरियन तो तोहार अकेले खेतवा है, हाँ? तो यही खोद जाई, यही पटी। समझ में आवत है, देखो तो। हाँ? देख भैया। बंद करो। हाँ, ए! हमरे जाके जौन है, आगे रिपोर्ट करबे। तोरे कुल काम करो रे, तोरे कुल काम करो। अब वही पटक नहीं चाहिए। हे, फरवा छोड़ तो, तोहरन का ही फरवे से बाला भी का जान लियो। अरे, बाले वाले बात में हले रे, तोरे कुल कुदरा पकड़ो तो। इनके लोग के नौटंकी बहुत चलत है। जाओ, जौन करे को, जौन थाना पुलिस कह के आयो, जाओ। हम थाना करबे, पुलिस करबे, कुल। अउ देखो, यार कौन मेर पटा रहे हो, पहले यार कौन मेर पटाओ था? अरे मर्दे, वो यार प्रधानमंत्री रोड हो यार। अरे तो प्रधानमंत्री तो यो गाँव वाला हुए तो सही से पटावा ना, देखा कौन मेर पाट दिया हो। अरे तो मटिया ही खोदा है भैया, एक काम करो, तोहरे लोग डायलॉग बाजी ना करो, यहाँ से निकलो तो बताई। जाओ, जौन ठीक बा, वो देख लेबे। हाँ, जाओ, देखो, जाओ, कोर्ट कचहरी देख लियो, जाओ। तू लिखावा, जाओ। देख लेबे, चल। बिल्कुल, जाओ, चल, जाओ, तोहरे कोर्ट कचहरी खोदो रे, तोहरे कुल खोदो, खोदो। आलू। सबसे गाड़ी कुछू नहीं हो, तोहरे कुल खोदो, हम खड़ा हन। अरे जवन घरे ना मिला तो हम दूसरा मेहरारू गरिया के जात बाटी। अरे क्यों नहीं गरिया, अब की गरिया दिया जे ना, जे पुलिस चौकी में नजर रही है। पहले चला तो कुल होता है। अरे यार नरेगा में काम कर सो, इतना बर्दाश्त करे के पड़ता भैया, तोरे पाटो यार। पैसवा बाझा तो चाहे जौन कराई लियो। तोरे इनका पैसवा पूरा मिली, तोरे घबरात काहे हो बे? चलो ठीक है। साहब, प्रधनवा के दिमाग पर चर्बी चढ़ी गा है। हाँ। हाँ, अब ओका दो तीन झापड़ लगा साहब, देखो, यही में ना होता कि गरीब के हक मारा जाता, नहीं, ठीक है? गरीब का कोई हक नहीं मार पाएगा, चाहे वो प्रधान हो, चाहे वो विधायक हो, परेशान मत होइए। ठीक है, चलो। तोरे कुल झूठे डेराए जात हो, जब तक डेरावा ओरावा ना करो। हाँ, हाँ, प्रधान, तू तो चाहता ही बाटो कि अनरे कब्रिस्तान पहुँच जाए। बा, मर्दे नहीं के कब्रिस्तान पहुँचा गया, औकात चाहिए। तू तो कहो तू है तब है ना रहे, ऊ तो कौनो मेर के खाली फरुआ रोता नहीं रही। अगर वह न होते तो भौजइया हमें लागत मारी डरती। अरे, चल पहले वही खेतवा खोद। ए प्रधान, इतनी बज्जात मेहरारू है ना, हम आज तक नहीं देखन। कहती दहिजरू पर चला जाओ ने, बरवा उखाड़ के मारा भी। अरे आवे दे, अब की हमरे समन में अब लेडीज पुलिस बुलाई थे, आज यह खेतवा ओकर खोद, यह खोद के यह पाट से बताई। अरे भैया, हमारे इनका का अरे भैया, जौन कहबो तौन करही पड़ी। यूं मार चार छपा, यूं मार। खोद एका कुल, खोद और खोद। हाँ, देखो साहब। हे, हे, रुक, रुक। हे, हाथ मत लगाना, काम रोकिए। यार हुआ, यार हुआ। काम रोकिए, काम रोकिए। प्रधान, लाइन है साहब का, यहीं से बतवाओ। साहब का लाए हो? हाँ। का भे साहब ही कुछ प्रधान जी, यहाँ आवा जाए, हम बताइए आपका। पहले तो आप एक बात सुना जाए। देखा जाए पहले यहीं, ऐसे सुन लिया जाए। एक ठो हुए, दुई ठो हुए, चार ठो हुए तो संभाल ली। ये औरत जौन आप देखा जात है, हाँ, ऐसन कम से कम दसियों केस जा चुका आपके खिलाफ। ठीक है ना? तो इतना अत्याचार ना किया जाए कि खामोशी केहू टूट जाए। और आप ढंग से जाना नहीं जाता है, आप लोग यहीं खड़ा रहो, हम बात करी। जैसे हमरे कहे के मतलब है कि औरत जात हुए, जाना तो प्रधान, औरत जात हुए आगे तक चली जाई जब, हाँ, तब बाद में यहाँ तुम्हें दिक्कत हुई। और जाना तो इतना घुमाए फिराए के लिखाई से, हम तुमसे बताई ना, 76 तक लिखवाए दी से। ए साहब, यहाँ आओ सामने प्रधान, यहाँ आओ। सामने जौन बात करे को करो, ई खेत हम ना खोद जाई, अभी रुकी रोड। अरे रुकी। ठीक है, हम यही पे अकेल ना जाए के, ठीक है? एक मिनट, खामोश रहो। जब बात कर रहा हूँ ना, तुम्हारे ही काम की बात हो रही है। हाँ, बताओ जैसा हाँ, तो बताई थे ना, हाँ। काम रुकवा दीजिए। ठीक है साहब। हाँ। ठीक। काम रुकवा दे रहे हैं प्रधान। आपका जब पूरी तरीके से कागज पत्तर फाइनल हो जाएगा, हाँ। तब आकर इस काम को करवाइएगा। ठीक, ठीक। ठीक है ना? ठीक साहब। और नहीं तो आदेश। हाँ, आदेश मानना पड़ेगा। बिल्कुल, बिल्कुल। ए, इधर पुलिस खड़ी है और तुम्हें, ए, वो अपशब्द नहीं इस्तेमाल करिए। यहाँ रखिए फरुआ। आप लोग लेबर है, जब आपका प्रधान कह रहा है कि मत खोदिए, तो आपको रुक जाओ बाबू, रुक जाओ, रुक जाओ। हैं? रुक जाओ, साहब इनको बताइए। नहीं, नहीं, सुन लो, सुन लो, साहब कहा प्रधान, तू रोकबो कि नहीं रोकबो? अरे, साहब कहा थे रोकबे काहे नहीं? प्रधान नहीं, हम रोकेंगे ना। हाँ। तो देखा था साहब, इन्हन कुल डरात ना है ना। डरइहैं कैसे नहीं? नहीं डरइहैं तो फिर हम हैं ना, काहे परेशान है? साहब कुल मजदूर है, कचुआवत ही। पहले बात सुनो। हाँ। जब पूरी तरीके से इधर उधर यहाँ वहाँ मत करिए काम, ठीक है? जब कागज पत्तर एकदम निःशुल्क आपका हो जाएगा, ठीक? ठीक है? तब आप फरुआ उठवाइएगा लेबर से। ठीक, प्रधान जी। चलो। ठीक, ठीक। अब अटल रहो प्रधान ही। हाँ, हाँ, ठीक है। अरे, अब साहब कह दीनी तो अटल हन। ठीक है, चलो, हेलो। गलत बात नहीं, प्रधान। हाँ, हाँ, ठीक। फरुआ लेके जाए थे साहब, हाँ। जब ये नई रोडी पटी, अइहैं हमसे ले लेना। अरे, फरुआ मजदूर का है, आप दे दीजिए, मजदूर अपने मर्जी से काम करने आएगा, दीजिए। ए, चलो जाओ यहाँ से। काम उसी दिन होगा प्रधान, जिस दिन कागज पत्तर एकदम क्लियर हो जाएगा और आप लोग भी रोकिएगा नहीं। हाँ। और थाने पे जो FIR किए हो, उसका जो सुलहनामा है, आके लगवा दो। हाँ, ठीक है, चलो। ठीक है ना? चलो, ठीक, हाँ, ठीक है। चलो।